अरे मोरे माई, कतना सुंदर सुंदर कटहर लाग है। आज तो हम एका तूर लइ जाब, चाहे जौन मेरन। तो जानिन नाहीं पाएन एतना सुंदर सुंदर कटहर लाग है। ई तो एकदम जैसे लागत है बारहमासी कटहर हुए। अरे दादा, 20 साल से यही रस्ता काईं आवत जात रहेन, लेकिन कब्बो नाहीं जान पाएन कि एम्हर अतना सुंदर सुंदर कटहर लाग है। आज तो हम एका तूर लइ जाब, चाहे कोई बोली चाहे कोई ना बोली, लेकिन तो हम एका लइ जाब, बढ़िया पकौड़ी बनाइब और सब्जी बनाइब और सबे मिलके खाब। अतना दिन होइगा दखिनहिया भतार काटी कब्बो नाहीं बताइस कि हमरे बगिये में अतना सुंदर सुंदर कटहर लाग है। नाहीं तो अउतन तो मांग लइ जातन, यही पाए नाहीं बताइस तू भतार काटी, तो हुए ही नाहीं बताइस तो नाहीं बताइस। आज हम आइ गएन ये रहिया और पेड़वा देख लेन तो कटहरवा तो जरूर तूर लेके जाब, चाहे जौन होइ जाई। बताओ ले हल, आज तक भतार काटो के यहाँ जब मांगे क होत रहा तो हमरे घरे आवत रही, नून दइ दो, तेल दइ दो, मरचा दइ दो, और जौन मांगे क होत रहा तो हमरे घरे पहुँची रहत रही। और इतना सुंदर सुंदर कटहर लागे, कब्बो ना कहिन कि ला बड़की जिज्जी के एक्को ठू दइ दी। चलो ठीक है, नाहीं बताइन तो कौनो बात नहीं, लाओ ललकी के बुलाइ ली, हमहू ललकी तूर ले चली एक एक ठौरी। हेलो ललका बहिनी, कहाँ हियो? हाँ बड़की जिज्जी बोलो, का बात है? कौनो बात है, का फोन करी हो? हे भतार काटो नहीं के, कहाँ हियो रे? आओ ये दखिनहिया बगीवा मइहाँ देख, हियाँ कतना सुंदर सुंदर कटहर फरा है। हाँ जिज्जी, का कहत हो, सही में? अच्छा ठीक है, रुको रुको, हम हाली हाली आइत हैं जल्दी से नी। ठीक है भतार काटो नहीं के, जल्दी से आओ। हाँ भैया लोग, जब तक ललकी आवत ही तब तक हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दियो, लाइक कइ दियो, शेयर कइ दियो। अब बढ़िया नीक नीक वीडियो तुम्हें सबका रोज हम भेजा करबे कार्टून चैनल पे। यहाँ कहाँ रहि गई ललका भतार कटिनिया नहीं के? बताओ ले हाल, अब तक अउती तो अब तक दुनों जनी तूर लेके चल जइतन। ई नाई सोचती कि हाली हाली आइ जानी तो कहूँ कोई देख लेई तो बहुत बवाल होइ जाई, एकदम से बेइज्जती होइ जाई। लेकिन इनके दिमाग में बात नाई समझ में आवत है। अरे जिज्जी, तो सही कहत रही, बहुत कटहर फरा है एमहन तो। देख के एकदम मन गदगद होइगा, प्रसन्न होइगा, मना कहत एका तूर ले चली, हमहू यही लगवे। लेकिन का करी जी, पेड़वा के चढ़ी, पहले एका तो सोचो। अरे भतार काटो नहीं के, अबही तलुक कहत रहे जल्दी दौड़ के आई जाओ, तूर ले चला जाए, तब ना आए पे। अब जैसे आई देखी तैसे तोरा लालच बढ़ गया। रुको, पहले बताओ पेड़ के चढ़ी, तू चढ़बो कि हम चढ़बे? अच्छा जिज्जी, लड़ो ना, चलो ठीक है, चाहे तुहिन चढ़ जाओ पेड़वा पे, काहे से हमें तो चढ़े अढ़े के आवत ना है। और तू भैया चढ़ अढ़ लिए, तू आराम से चढ़ जाओ, और चलो तूर ले, एक ठू तू तूर ले, एक ठू हम तूर ले चली। ए ललकी भतार काटी, तू सबका देखा करे, कोई आए ना पावे, तब तक हम पेड़वा पे चढ़ के तूरी थे जल्दी जल्दी। अरे बड़की जिज्जी, तू तो एकदम बंदरवन खान चढ़ गई पेड़े पइहाँ, हम तो हाली चढ़िन नाहीं पाइत है। ए ललका भतार काटो नहीं के, ई सब ना कहो, लाओ हम तूर के दीत है और तू जल्दी से नी ले लियो, नहीं तो अब्बे दखिनहिया भतार काटी आई जाई तो अब्बे हजार गारी दी। अरे बड़की जिज्जी, ठीक कहा तू, चलो हाली से तूर लियो जल्दी से नी। अरे के हुए हमरे पेड़वा पे चढ़ा है? बताओ ले हाल, हम अतना दिन से कटहर रखाए हन कि का नाम के, जब बड़ा होइ जाई, पाक जाई तो एका लइ जाब बेचई। के चढ़ा है हमरे पेड़वा पे? यहाँ आई था, रुके रे, भाग्यो ना कोई। अरे ललकी, दखिनहिया आई गई दादा, अब तो कटहरवा तो तूरे छोड़ो, अब्बे हजार गारी दियो, झगड़ा करी तो अलग से नी। अब बताओ, हम चढ़ गए, उतरहू के नाहीं जनते, उतरब कैसे दादा? अरे बड़की जिज्जी, तू हमरे पेड़वा पे चढ़ी हो? बताओ ले, हम तो सोचत रहन और कोई होई, यही में तुहका करे के चाही। हम तो कब्बो नाहीं सोच रहन कि बड़की जिज्जी यही में करिहैं, नहीं तो हम मैं कांटा लगवाई देतन किनारे किनारे। अरे हाँ दखिनहा बहिनी, हमहिन होई। अरे तू कहाँ पहुँच गई, हम तो जानिन नाहीं पायन। अरे का बताई, यही रस्तवा से नी हम जब जात रहेन तो देखेन एमहन अतना सुंदर सुंदर कटहर लाग है, तो एकदम से नी ललचाइ गेन हम। कहेन लाओ दुई ठो तूर लियाई, और नहु ललका के यहाँ बलाइ लेन कि नहु दुई ठौरी लइ लियाई, तो दोनों जनी लइ जा बढ़िया पकौड़ी बनाइब, और का नाम है, एक सब्जी बनाइ खाबे। अरे जिज्जी, जब तुका लेही के रहा कटहर तो हमसे नाहीं मांग पाए, जब देखियो रे पेड़वा तो हमरे लगे फोन कइ देतू, हमें बलाइ लेतू कि दखिनहिया रे तोहरे पेड़ में बहुत नीक नीक कटहर लागे, एक ठो दइ दे तो लइ जाई पकौड़ी और सब्जी बनाइ के खाइ ली। और तोहर कौन तरीका कि तू पेड़ पे चढ़ जा बिना पूछे हमरे? देखो दखिनहा, अतना चर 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 न करो, हम उतरी थे पेड़ पर से, तब बताओ जौन कहे को तौन कहो। देखा दखिनहा भतार काटो, चर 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 ना करो। जब मांगे के होते तो हमरे घरे पहुंची रहते, और आज हम जब तोहरे में से एक ठो तूर लेन तो ओकरे खातिर चर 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 लड़े बहाए ही एकदम से नी। अरे जिज्जी, तुका जब तुरही के रहा तो हमसे बलाए नहीं तूर पाए रहा, मांग नहीं पाए रहा कि दखिना दे दे एक ठो कटहर पकौड़ी सब्जी बनाइबे खाए खत्ती, तब हम दे देतन तूर के एक ठो, चोरावे कौन जरूरत रहा तुम्हें? ए जिज्जी, रहाई दियो, लड़ो वड़ो ना। ए दखिना, तू लड़ो वड़ो ना। ठीक है, हमहू जिज्जी जाई थे, और आज के बाद तोरे बगिया में ना आइबे कटहर अटहर तूरे। तूरे। अरे ललका जिज्जी, तू बोलो ना, चुप रहो। बताओ, बड़की जिज्जी का जब कटहर चाहे के रहत रहा, तो हमरे से अइती मांग लेती और हम दे देतन, लेकिन इनका चोरी करे कौन जरूरत रहा? बताओ ले हाल, बताओ, इतनी बड़ी होइके आइन हमरे बगिया में चोरी करे, नहीं तो हम इनका बताइते ना कि हाँ जिज्जी, हमरे के कटहर लाग है, चलो हम तुका तूर दी, ले लो, पकौड़ी बनाई लो, खाई लो नीक से नी। ठीक है दखिनहा भतार काटो नहीं के, आपन कटहर तू रखे रहो, हम चाही ना। और ठीक है, आज के बाद तू हमरे सबके संगरी आयो ना, तो तू यहीं रहो, हम ना आइबे तोरे बगिया में तूरे कटहर, और ना तू हमरे सबके संगरी आयो कहूँ घूमे टहरे जाए के दे बतुआए खत्ती। चलो बहिनी ललका अपने अपने घरे, इनके कटहर अटहर हम सबका ना चाही।